जय अवध क माटी, जय अवध क संस्कृति। तो भैया, जौन हमारे अवधी समाचार देखे वाले हमारे दर्शक हैं, जौन हमें देवी देवता तुल्य मा हैं, तो हम सुल्तानपुर के बहुत जबरदस्त खबर लेके आई। अवध के धरती सुल्तानपुर में आज फिर कई बड़ी घटना और प्रशासनिक कार्यवाही चर्चा में रहे बा। कतो साइबर ठगन का खेल सामने आए बा, तो कतो पानी भरा विवाद मारपीट में बदल गया है। प्रशासन एक्शन में बा। अदालत लइके थाना तक के कई फैसला और कार्यवाही चर्चा के विषय बनी बा। अब सुना संक्षेप में आज आठ बड़ी खबर, फिर विस्तार से और अवधी समाचार। आज सुल्तानपुर से शुरुआत करते ही डीएम इंद्रजीत सिंह का फोटो लगाए के साइबर ठग लोगन से पैसा मांगत रहा। संपूर्ण समाधान दिवस में लापरवाही पर लेखपाल का प्रतिकूल प्रविष्टि दीन गया है। और कोतवाली नगर में वायरल मारपीट वीडियो पर पुलिस कार्रवाई शुरू के बा। लम्हुआ में युवतियन संग बदसलूकी के मामला पर मुकदमा दर्ज होई बा। लाला के पुरवा में पानी भरा विवाद में महिलन के साथे मारपीट जौन भय बाटे, वहू कार्रवाई होत बा। हनुमानगंज में महिला के शव फांसी पर लटकत मिला बा। और गोसाईगंज में बकरी गेहूं खाई गए, गांव मारपीट होई गए। एक बहू के मामला रहा, उधर अदालत में चलत बा, सास को उम्र कैद सजा सुनाई गए बा। तो भैया, अब एका बड़ी खबर सुन लें। सुल्तानपुर जनपद में साइबर ठग अब अफसरन का फोटो तक इस्तेमाल करे लागा हैं। जिलाधिकारी इंद्रजीत सिंह के फोटो लगाई के विदेशी नंबर से लोगन का कॉल और मैसेज भेज के पैसा मांगा जात बा। प्रशासन जनता से अपील के बा कि अइसन कॉल से सावधान रहा और तुरंत साइबर थाना में शिकायत करा। अब लेखपाल जौन बाटे, मामला जौन भा है, डीएम एक्शन लेहे, ओका सुना। संपूर्ण समाधान दिवस में शिकायत निस्तारण में लापरवाही देखे के बाद डीएम इंद्रजीत सिंह सख्त नजर आए। जांच में गड़बड़ी मिले पर संबंधित लेखपाल का प्रतिकूल प्रविष्टि दे रहे हैं। प्रशासन साफ कहे बा कि जनता के काम में लापरवाही अब बर्दाश्त न होए। वायरल वीडियो में सक्रिय भय है पुलिस। कोतवाली नगर क्षेत्र में वायरल भा वीडियो, एक युवक दूसरे युवक पे मारत पीटत दिखाई पड़त रहा, ओह पे कार्रवाई भय, पुलिस मौके पहुंची, शांति व्यवस्था कायम बा और पहचान के शुरुआत के बा, कार्रवाई की पहचान मिल जाए। लम्हुआ में एक बदसलूकी के मामला भा है। कोतवाली लम्हुआ क्षेत्र में अभद्रता और धमकी के मामला सामने आए बा। परिवार के मुताबिक शराबी युवक बदतमीजी करत रहा और साथी बुला लिस, गाली गलौज किस। पुलिस मुख्य आरोपी के हिरासत में लई लेहे बा और बाकी लोगन का तलाश जारी बा। पानी भरा विवाद में मारपीट भय। लाला क पुरवा में इंडिया मार्का हैंडपंप से पानी भरे के विवाद, दुई पक्ष भिड़ गए। कहा सुनी इतना बढ़ गए कि महिलन के बीच में मारपीट होइ गए। पुलिस मुकदमा दर्ज कइके जांच के कार्रवाई शुरू के बा। हनुमानगंज के मामला आए, कोतवाली देहात क्षेत्र में पाड़े के पुरवा में एक 26 बरिस के मामला आए बाटे और पुलिस फील्ड यूनिट मौके पहुंच के जांच पड़ताल शुरू के बा। एकरी बाद बकरी गेहूं खाए लेहे बा, ई गांव में बवाल होइ गया। गोसाईगंज क्षेत्र के गुरे गांव में बकरी द्वारा गेहूं खाए लेहे बा, ओकर विवाद इतना भड़क गया कि जुट पड़े सब पक्ष विपक्ष दोनों।